शीशा देखे लाला, केहू देखे न हाथ के छाला, चिकनी चुपड़ी कई कई बातें। 18 के उमर में लइका मशहूर होई गवा। हाँ भैया। सही के गलत के सही बा, राती में जाग जाग मेहनत। मुझे एक दिन इतना बड़ा आदमी बना, पूरे उत्तर प्रदेश में हर एक जिला में भोज भात के नाम से होटल चले, होटल। हाँ, भोसड़ी के बाप रहा अनियारे में, बेटवा के नाम पावर हाउस। अरविंद, ऑर्डर ले। जवान जानेला, थानेदार जानेला। बा घर समझे है, मालिक कब्बे बुलात हैं ऑर्डर लेइ बरे, जांगर चोरा किया बैठा है। अबे साले। पागल नहीं के। जन गण मन अधिनायक जय हो। अरे यार, एम्मा कजनी के राष्ट्रीय गीत किताब रख देते हैं यार। भैया, तू लोग काहे खड़ा हो गया? अरे यार, तू राष्ट्रीय गीत गवा था, हम ओकर सम्मान ना करी? अच्छा। भैया, तू लोग का खात जाबा? ये समोसा बाटे? समोसा नाई बा। मोमोज बा? कह दिया दिल फटे वाली बात, होटल में बैठ के तू यार फुटपाथ वाली चीज मांगत है। चला यार। राती राती पड़ोसी जरे फाट जाए। अरविंद। हाँ भैया। हाँ मालिक। एक ही परेठा बनाओ, बहुत तेज भूख लगा बा। का बे, ऑर्डर ना लेगा? अरे यार, होटले में आके समोसा, मोमोज मांगत है। जा सारे के, मालिक के गांड जरत बा, या परेठा बनाओ से ले जो दे। ला मालिक, गर्मा गर्म परेठा। मालिक, परेठा पोए पोए थक गए, 2-3 दिन के लिए छुट्टी दे देता। अच्छा। जाबे है बॉर्डर 2 मूवी देखे हम मधुआ। ठीक है। 4 दिना सही से काम न करबा, रोज छुट्टी न चाहे तोहके सबके। जा काम करा पहिले। मालिक, रुका, चटनिया लगाई आई। हमारे युवा शक्ति की बैठक बने रोज रोज भव। तान के सीना चले लइका ई कसूर होई गवा। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। बस, हवा निकल गई। का सरबिन, मालिक खाए तुरंत शौचालय में? अरे छुट्टी नहीं देते ना। अच्छा। लागत अब पेट गो गो गो। रुको जरा, सबर करो। का भा मालिक? अरविंद। हाँ भैया। आज होटल करा बंद, हमार तबीयत सही नाई बा है। चलो। विपक्षी हक्का बक्का। कैसे आज मालिक अचानक छुट्टी दे दिए? तैने जनबे, सीधे समंगा छुट्टी नहीं दे। हाँ? परेठा मिल।